नाम दिहिस संसद मा सीट, और ओह पर बैठ के कीन्हा बीट। अवधी के अरघान के दर्शकन का अमरेंद्र अवधिया के राम राम। अवधिया के डायरी कार्यक्रम मा आज पेश है हिंदी कवि सर्वेश्वर दयाल सक्सेना के अवधी कविता घंत मंत दुई कौड़ी पावा। सुना जाए। घंत मंत दुई कौड़ी पावा, कौड़ी लइके दिल्ली आवा। दिल्ली हमका चाकर कीन, दिल दिमाग भूसा भरि दीन। ओ भूसा से हम सेर बनावा, ओसे एक दुकान चलावा। देख दुकान सब किहिन प्रणाम, नेता बनेन कमायन नाम। नाम दिहिस संसद मा सीट, और तेह पर बैठ के कीन्हा बीट। और बीट देखि आई खुशहाली, जनता हँसेसि बजाइस ताली। और ताली से ऐसी मति फिरी, ताली से ऐसी मति फिरी, पुरान दीवार उठी, नई दीवार गिरी। ई रही कविता। कविता के भाव आप खुद सोचें कि कैसे महानगर मा जाए के बाद आदमी के दिमाग मा भूसा भर जात है और भूसा भरा दिमाग कौनो नवा काम, नई परंपरा, नई लीक नहीं बना पावत और पुरानी लीक का ऊ अलग तरीके से खड़ा कइ दियत है, वो पे चमक दमक दूसर लगाए दियत है। बहिरे बाहर चमाचम है, भीतरे भीतर खोखा। सर्वेश्वर दयाल सक्सेना जी के ई कविता पसंद आई हुए तो वीडियो लाइक कीन जाए, सबसे साझा कीन जाए, कमेंट कइके आपन बात बतावा जाए और हमार चैनल अवधी के अरघान सब्सक्राइब कीन जाए, बेल आइकन दबावा जाए ताकि आपका नवा नवा अपडेट मिल जाए। अवधिया के डायरी मा आज इतने, अगले अतवार का फिर मिलब, तब तक के ताईं राम राम।